ये हमें फूफा फूफा कहि के हमार गटई काटत तुला रहत हैं दादा। ये फूफा फूफा हमें कहिहैं, अब हमार गटई काटत तुला रहत हैं। दुई बोरा चाउर दादा, दुई बोरा चाउर कुटाए लेके आए ना अब्बे हम। तो पता नहीं का होइगा, गायब है। यहाँ देखें तो पता नहीं कहाँ लेके चला गए। आज हमें तो बताई थे इनका हम। फूफा, ए फूफा। का हुआ है? का चिल्ला, का बक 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 के का बात है फूफा? मने का बकबकाई का है? अरे कुछ तो बोलत रहे तो हम कहेन, सुने मोहरो रहे तो हम कहेन देखी फूफा का उ करत है, का है? का उ करत है? हाँ। मने ई बताओ, उ दुई बोरा चौरा का होइगा जोन बिचल के घर में रहा? दुई बोरा चौरा? हाँ। कवन दुई बोरा चौरा? अभी कलिहे कुटा लेके आवा करा ओका। कहाँ रखे हो? हम तो का देखबो नहीं किए ने दुई बोरा चाउर। कहाँ रखे ना? हम का जानी दुई बोरा चाउर वाउर? तू नहीं जानत है? हमें कौन पता कहाँ के चाउर रखा, के पिसान रखा, के गोहूँ धान रखा। तो सही सही बताओ, दुई बोरा चौरा का होइगा? दुई बोरा चौरा का होइगा, बताओ सही सही। तहीं लेके गई सी दुई बोरा चाउर बेची सी। हम नाहीं बेचन है चाउर वाउर। नहीं बेचे हुए? झूठ बोलत हो, लगाई तोरे बप्पा के लगे फोन और बताई तो तोरे लड़का करतूत का है। फूफा, बप्पा के लगे फोन ना लगाओ, हम नाहीं चाउर पहाड़। कही तो सही सही बताओ तो दुई बोरा चौरा का कही? बता दिया तो हमरे बप्पा ना बतइबो? हाँ, ना बतइबे। तो बताओ, दुई बोरा चाउर हमरे बप्पा लगे हमरे घरे फोन ना किहो। बताओ ना, तो तोहार बुआ हमरे ऊपर कहा थी, तू लइ गए होगा दुई बोरा चाउर बेचे भाई। बेच के कहा थी लइ गए ठेकवा पहिया, कह के आयो है। हम फूफा तो हमरे बप्पा से ना बताओ। हम दुई बोरा चाउर जौन रखा रहा बिचल के घरा में, हाँ, हाँ। तेरे उठा लेके आयो रहा। हाँ। वो बप्पा, हमरे बप्पा से ना कहो। बताओ कही थे का होइगा दुई बोरा चौरा? वो फूफा, हमार मलवा फोन किया रही। का? हमार मलवा फोन किया रही, हमरे गाँव वाली कहिस कि हमरे मोबाइल में रिचार्ज नहीं है, बस हम फूफा तोहार दुई बोरा चाउर चोरा के बेच दिहन और ओकरे मोबाइल में रिचार्ज डलवाए दिहन। मने ते मलवा करती दुई बोरा चाउर हमार बेच दिस है। तब फूफा हमरे लगे 1 रुपया रहबे नहीं कि तब का करी? त यही करे हियाँ आई सी बुआ फूफक हियाँ, बुआ फूफक मने इज्जत मिट्टी मिलावे आई सी। अपने बाप महताई तो मिलाई तइबे केहू घरा दादा, हियाँ तू का करे आयो रहा, सुधरे आयो रहा। हम नाई कुन्हो नाई करे, थोड़े पैसा बचा है फूफा। जब बाप थोड़े पैसा, यहाँ खाए चाउर हइये ना, तू लइगो दुई बोरा बेच दियो रतिये माँ। कतना बचा रुपयवा? कुल 2000 के बिकान न है। हाँ। 1000 रुपये के रिचार्ज करवाए जा रहे हैं। 1000 रुपये के रिचार्ज करवाए हुए? तो 1000 बचा है? हाँ, 1000 है हमरे लगे। तब चलो वैसे चला जाए, उनका ठेकाओ लंग गया। बुआ बोली है ना, कहिहैं कि तुही ले जात हो अपने फूफा, कहिहैं बिगाड़त हो, ठेका ले जात हो, पियाए पियाए के आदत अपने फूफा बिगाड़त हो तब। तब मने पैसा हमार तो के पी, कोई दूसर? तब बुआ तो न हमें लड़िहैं। का लड़िहैं? चलो तू हमें आज पियाओ बस। चलो मैं गोंडा ठेका पे लेके चलो। चलो तब हमरे बप्पा से बताओ ना कि हमार चाउर बेच डालो। अबे बप्पा से का बतइबे, हमहू दाँव लगौतन तो दुई बोरा चाउर ना उठाए पउतन। चलो। ठीक है फूफा, चलो। चलो। बुआ तो ना बोलिहैं? कुछ ना बोलिहैं बुआ। चलो आओ। आओ चलो फूफा, 1000 रुपया बचा है और 1000 रुपया में यहाँ आधा आधा दोनों जने मारी आवा जाई, गोंडा तक चला जाई। ई पता नहीं कहाँ रहि गए, इनके फूफो ना आए, ना उहे बनावा। ई पता नहीं कहाँ रहि गवा। लइगा रहा गोंडा अपने फूफा के यहाँ, लइके भी ना आवा। अरे दुई बोरा चौरो पता नहीं कहाँ रख दीनी, देखात ना है, कल ये कुटाई लेके आए रहा। अब ना मिली तब का बनाए के हम दे दे दादा इनका लोग का। बुआ? का हो? आइ गयो? हाँ, आए गन बुआ। का बा, तबीयत ना ठीक है? ना, ठीक है। फूफा पहुँचे घर? फूफा पहुँचे घर? हाँ। मने तोरे सथवा गए रहो तो फूफा लेके आवे कि फूफा पहुँचे? फूफा हमसे पहले चले। फूफा तुझसे पहले चले हैं, मने ई बताओ। हाँ। तहार फूफा जोन दुई बोरा चौरा कुटा लेके आए रहा, हाँ। का होइगा? वो जोन फूफा कुटा लेके आए रहा, बिचल के घर में रखा रहा वो चौरा? हाँ, हाँ, हाँ। ओका फूफा ले गए बेच डाली। का कहे? बेच डाली फूफा ले गए। अरे यही खातिर कुटा लेके आए रहा? वही कहिन कि कुल सर सामान लावे रहता है घर का, तो अब हमें का पता, हमें कहिन कि भैया का बेचक है, तो लेके बेच डाली। अब अरे मने ई बताओ, एको तिनकी ना आए है चाउर, और कौन चीज हम बना के दे दी? तब उन्हीं फूफा बेचिन, अब उन्हीं से नहीं पूछो। और कहाँ है फूफा तोहार? बताओ कहाँ है? फूफा तो आए तो है, कहूँ किनारो तक हमरे सथवा सथवा आए हैं, और के जानी कहाँ रह गया, अब हमें का पता। के जानी कहाँ रह गए? हाँ। जा घर के पिछुरा छुरा देख के आओ, कहाँ है, जा। ठीक, हम जाए थे, देखी थे, आए हैं हमसे पहले, के जानी कहाँ रह गए। जल्दी आयो। के जानी कहाँ रह गए दादा, ये कहूँ हमें लागत है कहूँ कुछ भई वई तो नाहीं है घर के पिछुरवा। बुआ, हे बुआ। का भा? वो देनी फूफा पिए हुए पिछोरवा परा है घरा के रे। वो गए रहा गोंडा और चौरा बेचिन है। गए रहा गोंडा कि तैं लेके गई था उनका? अब हम लेके गए ना तो हम उनके पीछे पीछे लाग रहे ना, अपन चाउर बेचे रहे दुई बोरा, उनके पास पैसा रहा, वो पिए वा देनी घर के पिछुआरे परा है। अब भाई हम देखे तो वही, वह देखो, वह पछड़िया पड़ा हूँ। जहाँ गए हो भैंसे बांधी जाती, वहीं कुल वा गिरा पड़ा तो है। हम अब भाई देखे ना, हमें का पता, हम तो जानी कि गौवा के रे सतवा, हमरे सतवा सतवा बुआ गौवा तक आए है फूफा। हाँ। ओकरे बाद हम चला गए तई मैदान, कहन कैली फूफा तू चलो। हाँ। अब वहीं आए, हमें का पता ज्यादा पिए रहे, अपन पिछोरा वा घर के रे गिरा पड़ा है। तो मने ते इतना पियाई देत सुन का? हम नाई पियाने बुआ, दुई बोरा चाउर फूफा लेके बेचिन, उन्हें पीन, उन्हें पियाइन, हम और तनी बार नीना, हम नाई जाता हूँ, हम देखो, हम खूब बेहोश हन, हम तो चला आइन घर तक। तहूँ पियत है दारू? नाई बुआ, हम नाई ते बस जबरदस्ती उन्हें फूफा हमें चिखाए दीनी बस, और हम नाई करे नहीं। भाग हमरे घर से, ते हमरे घरे रहबे जब तक पूरा बर्बाद नहीं करते हमरे घर का छोड़ के, ते भाग अपने घरे जा, हमरे घरे ना रह जा। फूफा अपने दारू पिया लेके आए परा है दादा, मर मिट जाए जा, बुला लेके आ उनका जा। जाए दे उन्हें तो अपन ज्यादा का करे, पी लेन, पी के ओकरे बाद में वो हुआ गए हो ओकरे घर के पिछोरो। ये हम मरा जात है, ये हम मरा जात है। नहीं, हम ज्यादा नहीं पियन बुआ, हम जाए थे बला। अरे बाप रे, वो चावल लोग बेच जाए, लोग पी ली लोग।